चली खेत बारी कुल देख ली, कुछ गन्ना वन्ना कैसा है, कैसन लाग वाग है, जानवर वानवर साँड़ बइला तो नाहीं खाइ गे, थोड़ा देख भाल ली। हाँ, चली गन्ना उन्ना देख ली, लागत है घास वास तो बहुत जाम है हो, तो पूरा एकदम से ना गन्ना बर्बाद होन जात है हमार। बड़ा कुल लागत है, कुल जानवरों चली गई है, कुल बहुत है, काट पीट डाइन, खाई ली नहीं देखत हो, एकदम से पूरा मिट जाब लागत है हो, मोर गन्ना उन्ना कुल है, बर्बाद होन जात है। बड़ा कुल गड़बड़ाई गई लागत है। तो देखिए, यहाँ 5 बीघा गन्ना रहा, कुल करे बगैर बिलान जात है। चली देखी काका का हेरी थे, काका मिलते नहीं, पता नहीं कहाँ है। आय, घुटुरुआ और मुटुरुआ तो बहुत दिमाग खराब हमार कइ दिहिन। फोनवा लगाई थे काका के लगा, मोबाइलिया स्विच ऑफ बतावत है। चलिए अब देखी खेतवा कोरिया है कि नहीं है। आय, लगाई थे काका, गन्नवा तो हमार गोड़े लायक है हो। ए, यह खेतवा में देखा गन्नवा हमार लाई मजूर उजूर हेर के गोड़ी ओड़ी। ए काका, गन्नवा गोड़े ऊपर के हो, देखी। ए काका! का हो? हाँ? हियाँ का करत हो तू यार? हियाँ का करी थे? हाँ। यार, खेत बारी देखे, देखा तो इतना घास होइ गए, मजदूर लइके आवे के, ओकरे खे अपना तो घूमो तो यार बाहर। कितना देर से फोन लगाई थे? कितना देर से? मोबाइलिया का की हो? अरे, अब ये धान खेते में ना नेटवर्क रहा होई। हाँ। हाँ। ना नेटवर्क रहा होई। और का? घुटुरुआ मुटुरुआ मिलत है, दिमाग चाटे हैं। का दिमाग चाटे, वो का चाटे है? हमरे साथे के होई गए, हाँ। हमरे साथे के लिखैया पढ़ैया हुए, हाँ, हाँ। 40-45 साल के हम होई गए, उनके 10-12 ठो लड़के होई गए। तब का करी बताओ? बताओ, इसे दुनिया ताना मारत है, हम का करी? का करी? हाँ। तब काम धंधा करो, पैसा कौड़ी हमरे नाई है, तो कहाँ से ब्याह कराई? 40-42 साल जौन कमाए के दिहन का कुल का किहो, कहाँ उड़ाए दिहो? का किहन? हाँ। खेते बारी में लागत है, दर दवाई में लागत है, घर गृहस्थी में लागत है, पैसा का करी, खर्च होई गवा। देखी तो हम खेतिया की, देख लियो, सबके गन्ना हेतत हेतत होई गए, तहार गन्ना हेतत हेतत है नहीं। तब अकेले मरा जाई थे यही महिया, तब का करी, जौन मेर कई पैदे करी थे, देखो तो इतना घास लाग गए है, वो कुछ ना वो काबू किलो तो मैं गोड़ाई दी। हाँ, हाँ। अरे शहर कमाए के पैसा दे कि यहाँ आई खेते में गन्ना गोड़े हैं। अरे आओ तो तब तो कुछ कराई दिया करो। कराई दिया करी। हाँ। आज कंजूसी ना किया हो तो हमरो सदिया बियाह कराए हो तो मनइवा का करे ताना मारते घुटुरुआ मुटुरुआ। हैं? तो देखो सुनो, जैसे अब ये बरखा आवत है, हाँ। लगन के पीरियड आवत है, हाँ। और यम्मन देखे जो कोनो गाहकी वाहकी आवत है, हम कुछ नहीं जानी थे, हम 40-42 साल के जान लो बियाह होइ गया है। हाँ, वो तो होइ गयो है, लेकिन अब अगोरी थे कोनो गाहकी आई है तब तो बेच पाई भैया। बियाह कराए होते तो 12.5-13 लड़के हमरे होते। अरे 12.5 लड़के होते ठीक है। हाँ। हाँ, लेकिन एक काम करो, कुल मिलाए के तू जाओ, हाँ। हमें के कुल लेबर हेर के पहले के काम कराओ दियो, मजदूर हेर के खेते के, हाँ। और कोनो अपन गाहकी वाहकी आई है तब कोनो में जुगड़ियाई देबे, बरखा में लगनिया में करवाई देबे। हम जानित ना है। काव ना जानत हो? अब जान लो, बहुत बिहाड़ होइ गया, चलाओ नहीं रहा, तब बताए ना, और नहीं तो जो कहूँ ऊंच नीच कइ डारेन ना, तो नकुनवा तहार कटी हो, गाँव में, गढ़े में मुँह देखावे लायक रहबो नहीं। हम जानित ना है, हम जाइत है। यही देखो, ऐसन ऊंच नीच ना करो कि इज्जतिया काट दियो हमरो। हम नहीं जानित, यही लगनिया भरे के टाइम दी थे तुम्हें। हाँ। और तू जानो, तहार काम जाने बस। दादा, एक से एक समस्या साला हो। देखो वही खेते काम यहार परा है। हो मंगरू, लड़का तो है का बतुआर रहा? यार भतीजवा वो अब भाई सही कहत रहा कि 40-42 साल के होई के अगर बियाह उआह कराई दी तो 12.5 दर्जन लड़के हो जाते ओकरे। अब ओकरे बाद अब का करी, अकेले को गाहकियो सारे ना होते। ओकरे बाद खेते बारी में बाझा रहो, अब ओकर बियाह हो चूतिया। हाँ। देखा तो 40-42 साल के होई गए, हाँ। तो ओका देख के, हाँ। कहूँ नीक बेकार एक ठो करिए हुए कह दो कौनो मियार, ओका कमवा चले भरे। देखो, आज के लड़के हैं फैशनहा। हाँ। कुल इंस्टाग्राम, फेसबुक और ई कुल रील देख के तो मेहरारू हेरत है, हाँ। है ना? अब का करी, अभी खेते बारी में बाझा रहो, कंजूस मनई हमहू रहे हैं कि चलाई दियो, चलाई दियो, लेकिन लागत है कुछ गलत कह रही तो लागत है नकिया कटी है हमारो। नकिया तोहरे कटी। हाँ, नकिया कटी है, तो हम तो कहूँ मुँह देखावे लायक ना रहा कहूँ। कहूँ एक ठो होटले बैठ जाबो तो बेइज्जत हो जाबो। हाँ, इज्जतिया ले लिए तुरंत हो सभे। इज्जत ले ली है। अब का करा जाए? तब का कौनो मेर देख के कह दो, ठीक है? यही लगनिया में? हाँ, यही लगन में तो देखो, कौनो हुए अगर मिले कौनो बिरादरिया के, हाँ। तो देखो, कौनो भेजो, जो कौनो जुगाड़ लगाओ, ई भाई, भाई के जुगाड़ में लगाई, तब भाई कौनो गाहकी वाहकी भेजो। ए, सुनो। हम बिना दहेजवे कह दिया भाई। हाँ। परसोइया गिरे हमसे पूछत रहे कौनो लड़का, हाँ। लड़की पूछत रहे। हाँ। ठीक है? हाँ। कि भैया लड़की हमार शादी करे लायक ही। हाँ, हाँ। तो देखी था ना हो तो हम भी परसों तोहरे लेके भेज दियो, बिना दहेजवे का है। अब हम कह लेबै। ठीक, हम भेज दी। ठीक है।